मम्मी, ए मम्मी। का होइ गा कलुआ, काहे चिल्लात है? ए मम्मी, जानत हू ना, वह ललका काकी आवत ही। अब बहुत घमंड होइ गा है उनके, जब से वह आपन घर पक्का बनवाए ले हैं अलगौजी के बाद से। तो इनसे, घमंडी चाची से तनी के सावधानी से बतलायो, ऐसे ना बतलायो कि आपन हीनता महसूस हुआ। होइहैं घमंडिन समंडिन, हमरे लिए का है? होइहैं धनवानिन, अपना का बनी होइहैं अंबानी तो होइहैं। हम नाय उनके पीछे कुरिया डारे ही। जवन हमरे जुहाए वहै खाब, जवन हमरे रहे वहै पहिरब। यहै बुद्धि तुहू का देई थी। ज्यादा हाय हपस बेटवा ना करे के चाही, ज्यादा हाय हपस के आदमी परेशान रहत है। हाँ, मेहनत करब ना छोड़े के चाही, मेहनत करत रहत एक दिन सफलता जरूर मिलत है। नहीं, हम कलिया सुनत रहेन ना उनके बात, बड़की मम्मी से बतलाती रही, ऐसा लागत रहा कि अब दुनिया मा उनके बराबर कोई धनवानी नाई है। आपन घरा बनवाए लिही ना, हमार और बड़की मम्मी के अबे कच्चे रहि गा, तो कुल आजी के पेंशनिया तो लइके बैठ गई मचमचाई के, तो कथा से बनवाए ले, चाचा कमाही से नाई बनवाए हैं। बात तो तोहार सही है कल्लू, लेकिन एक बात जाना, तू लड़िका है, लड़िका वाला काम करा करा बेटवा, छोट मुँह बड़ी बात ही ना है। हिस्सा हंसिया के मामले में अबे बोले के ताईं तोहार पापा और हम काफी ही। अबे तोहार जरूरत ही नाई ना न्याव अन्याव बतलाए। छोट मुँह बड़ी बात ना करा लल्ला, तू जा अपन काम करा, हम बतलाए लेबे। का हो दखिनहा जिज्जी, का हाल है? बरखा के महीना में दुख तो तोहें काफी उठावे के परत होए। एक तो कुल कच्चा है, तो कीचड़ कीचड़ होइ जात होए, ऊपर से तोहार मड़इयो टपकत है। बड़ी परेशानी के सामना उठावत यहा वैसे तू। का करी बहिनी, जवन भगवान देहे यहाँ वहिन तो गुजारा करबे। कोई के हाय हपस कई के थोड़ी कई लेबे। अब जवन हिस्सा हंसिया मिला है वह बै परब। और रही बात बनवावे के, तो अबहीं तो इतना हमरे नाय है धन दौलत कि चली बनवाए डारी गिराए के। हाँ, लेकिन कुछ दिन में जरूर बने। एक बात यह है, तोरे से बड़ी संतोखी है, तब्बे तोहरे बनतौ नाय न, तब्बे तू अमीरौ नाय बनती। हमका देखा, चार दिन झगड़ा लड़ाई मचाएन, अब घर बनवाउब शुरू किहे, यह बनवाए डारे। अब तू सभे यहाँ ना अमीर बनौ ना चाहतू, और हम सब ही तो अमीर वाली सोच रखेन, तब्बे अमीर भएन है। अब इन्हीं बनी हो अबू अमीर, सोचे अमीर बनत हो तो दुनिया सोच लेत है। पैसा आए से और मेहनत कइके कमाए से मनई अमीर बनत है। अब करत हैं एक जने हमहू लाग, यही लड़िकौ करत है। अब एक ना एक दिन तो बनबे करे, लेकिन अबहीं हाफा पीटे थोड़ो बनत है। ना, अबे इतना धन नाई है, बस ज्यादा अमीरो बने के ना सोची, सोची थी अंबानी के बराबर होइ जाई बस। सोचती रहा, देखा भगवान एक दिन जरूर पुराई देइहैं, तुहें अंबानी के बराबर जरूर पहुँचाए देइहैं। अमीर भए से ना खान पान जौन है अलगे होइ जात है। अमीर के समझ जा खाना दाना रोटी पानी सब अलग होइ जात है। ए बहिनी, गोहुए के रोटिया अमीरो खात हैं और गोहुए के रोटिया गरीबो खात हैं। कहूँ केहू जौन है अलग से रोटी आए के नाय खात है, वह गोहुआ चौरा खात है। हाँ, फर्क ई रहत है, तनी के वह ज्यादा नीक के खात है और गरीब तनी खराब खात है, बस बात इतने है। अमीर मेहनत के रोटी खात हैं, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, मेहनत के सब खात है। तोहार कहे का मतलब बा कि जे गरीब है उ हराम के रोटी खात है? गरीब तो सबसे ज्यादा मेहनत करत है। हम तो यह कहब जिज्जी, मेहनत के रोटी जहाँ मिलती हुआ है ना, वहीं से मंगाए ला, चाहे जितना रुपया के मिले। और जब यह मेहनत क रोटी मंगाए लेबू, तुहू अमीर होइ जाबू। ए बहिनी, कहूँ मेहनत क रोटी खरीद के ना मिलत, मेहनत किहे से जौन रोटी मिलत, ओका मेहनत क रोटी कहत है। और तू ना नई नई अमीर भया हा, अमीर के चक्कर मा तू आंधर होइ गया हा। तू जान ही नाय पावत या काव बोलत हू, काव नाय बोलत हू। मद जौन है, जौन कहा जात धन का घमंड तोहरे होइ गया है, तो तू एक नंबर का घमंडिन होइ गया है। आप सब बतइहें भइया बहिनी लोग, हमार चाची कहत ही अमीर दूसर रोटी खात, गरीब दूसर रोटी खात। अमीर मेहनत क रोटी खात है। ऐसी कौनो बात है? अगर ऐसा हुई है तो कमेंट में जरूर बताएं।